दोस्तों, आज एक नए वीडियो में आपका बहुत बहुत स्वागत है। मामा, गाय एक्कौ लागत बा कि नहीं? हाँ, गाय में दुइ ठे लागत है। दुइ ठे? हाँ, और क्या? अरे, तब तोहरे यहाँ बहुत लगना बा हो। माठा पियो। गाय, भैंस। माठा पियो। हाँ। तब तो माठा दूध एकदम आजाद होई। एकदम देखा तो मैं तसला में रखा है कि तसला, माठा रखा है। तसला में तो पानी बा हो। हाँ। तसला में पानी बा। माठा पियावत है, है। अच्छा है। और का? पड़वा। तो इधर का पानी पियाई थे। पड़िया पड़वा क्यों नहीं माठा पियावत है? माठा पियाई थे हम। जमाना के मनई कमोरी मारत रहा ना, तसला माठा मराइला। तसला माठा मरा रहा है। अच्छा, अच्छा। रोज कहत है ना कि तसला माठा मरा था और गोरू पिया थे। हाँ, हाँ। तब भाभी हरे खूब खाती हैं। मनई तो सुंघबे नहीं करते। मनई सुंघबे नहीं करते। हाँ। काहे हो? ज्यादा मोटा खींच ले। दूध ना पिए का रे बन्नी? हाँ? खींच, खींच, खींच बिट्टी, खींच। अरे बाप रे, नहीं खींच पावत बा। चल, जा। चल, जा, जा। हाँ? दोस्तों, ये हमरे मामा जी हैं, जौन है, भैंस चराइ के लेके आए हैं। अरे, मार दे भाई। बांधत है, जौन है, या अंदर गुड़ियवो बा, बांधत बा, बन्हावत बा, बन्नो। और दोस्तों, आप लोग को वीडियो कैसा लग रहा है, कमेंट में बताइएगा ज़रूर। ऐसा वीडियो देखने को बहुत ही कम मिलता है। ई जान ल भाई, बचपने में हमहू लोग भैंस चरावत रहे, बड़ी मजा आवत रहे, लेकिन अब सब समय बदल गवा। देखा मीठा कटोरा। पानी वानी पी ले मामा, चलो दवाइया लेता है। हाँ, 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 चल फिर दवाई ले ले। बुखार होत बा ना नानी? अरे बेटवा, बुखार होता। एकदम तो उल्टी मारे, उल्टी के भाई। इतना उल्टी भाई, इतना उल्टी भाई। घरवा कि कहाँ पानी पेटे में भरा रहा। और गए डॉक्टर तो। अच्छा, अच्छा। चलबू हमरे यहाँ? बताई? हाँ। मम्मा आए तो मम्मा नहीं जाएगी तो मैं भी नहीं जाऊंगी। मम्मी नहीं जाएगी, तुम भी नहीं चलोगी? माँ चाचा जौन है पंखा बनावत जा, हाँ। वही चाचा हमको रोक दे, हम नहीं रुके। वो रोके ना? हाँ। अरे चला, हम तोका लियाइ चली से। रोकत हैं तो हमके। पुलिया कहाँ टूटा बा? के कहा पुलिया टूटा बा? हम बोले पुलिया टूटी बा। हाँ? पुलिया कहाँ टूटा बा? जौन बाटे पुल टूट गवा बा। वहाँ बुआ एक तोहार अम्मी आई नहीं पावत। हाँ। हाँ। पुलिया टूटा बा, यही बरे तोहार बुआ नहीं आई पाई ना। काहे? अब पुलिया टूटा बा, गिर जाई, गाड़ी कबनी के आए। हाँ? तू निकल, तू ना, तरे तरे निकला। हम तो पुलिया के तरे तरे से आए हैं। हाँ, तो हाँ। ऊपर वाली से? ऊपर वाली भसक गया है। भसक गई बा? हाँ, भसक गई बा, रास्ता बंद होइ गया बा। तब कैसे आया हो? हम जौन है तरे तरे आए, पुलिया के तरे तरे, पैदल है। पैदल है? हाँ, गाड़ी, गड़िया? गाड़ी कहाँ ले आए? गड़िया यार। गाड़ी हमार नहीं आए, घोड़ा ले आए है, बस बांधे है दुआरी। कहाँ घोड़वा बा? घोड़वा बा, बा। कहाँ? देखा नहीं हो? हाँ, देख लाल के बा। बा, लाल घोड़ा बांधा बा। ना देखू? अरे पगलिया, तो ई घोड़ा नहीं देख पाए? आना रही है, बतावनी हो रही है। हाँ, चश्मा तो बहुत बढ़िया लगाए हो। बाबा का दे, अब यार मरबो करे। के करा, बाबा के? मैं बस कम मिलेला। बस कम? बड़की आले। लाइन आई गई। अरे भाई। चल। चश्मा तोहार बहुत बढ़िया, हमका दे दे तू। अरे ना, ओकर नंबर लेके चल। देखी लगाई के। हाँ, देखी, हमरे होइ जात, हम ले लेबे। ठीक है। ले ले। चला, चला। अब नो, चश्मा तो बहुत अच्छा लागत बा। एकदम मस्त लागत बा, हमका दे दे। काहे? हाँ? काहे तीन खरीद ला? खरीद ले, पैसा नहीं बा, पैसवा दे दे तू। अच्छा, तो तब तू मम्मी से पैसा लिया है, तब मम्मी पैसा दे, 5 रुपया दे, हम ले ली। ठीक है। मम्मी, 5 रुपया देता हूँ, हमारा सिक्का। मम्मी तो रखे हैं पैसा? हाँ, हमारे 2-2 रुपया रखे। पैसा दे या चश्मो ही दे तुमका। ठीक है। ना देबे? पापा, बिस्कुट ले आवा। चली नहीं, दवाइया लेत आई। बिस्कुट खाबे? चला मामा। चला, हाँ, चला। बैठाए चला जो रहे। हाँ, चला, दवाई लेके आई तब। अरे हाँ ना मामा, हाँ, हाँ, कायदे से पकड़ ले। पकड़े चला। चला भाई, पकड़े हैं। डॉक्टरी आए गए है भैया, दवाई देता है डॉक्टर साहब, और दवाई ववाई लेके देखा निकला है जौन है नानी के। गाड़ी जो है यहाँ पे खड़ी है, निकल रहे हैं लेके घर। आवा मामा, आवा, गड़िया बैठाई थे, घुमाई थे। दोस्तों, नानी हमरे जौन है 80 प्लस होइ गई है, माने इनकर उमर 80 के पार होइ गया है। नाती पोता सब देख ले हैं जौन है। अब जौन है ज़्यादातर बीमारे चलत ही, वृद्ध अवस्था है भैया, बीमारी तो लगे रही। का नानी? का हाल बा? अरे, पीढ़ा बा मुझे। बुखरवा नहीं छोड़त बा? और बाबा कहाँ है क्या? डॉक्टर साहब दवाई दे हैं यहाँ यार। अब ये दवाई है, अब वहीं लेके आवत गए हैं ना। ये दुई टाइम के है। तीन टाइम का है। तो एक बार कोई। पूरा खा जाते हैं। चलो, एका मामा रखा जौन है, केहू जौन है। हाँ, चलो। यह कैसी हो गया तुम? घाम में काहे खड़ी हो? माई क सेवा करत है नहीं? नानी सेवा करत है नहीं? पानी उनी देत है नहीं? अरे, कौनो टाइम से दे दिए, कौनो टाइम। नहीं देते। जा, एका कौनो चीज जिन दियो। संतोषी पागल बोले, अउबे नहीं करत। मामी, ठंडा ठंडा पानी। पेप्सी है। पेप्सी है। पेप्सी देत है। हाँ, बढ़िया पेप्सी है। दीदी का है, ठंडा हो गया है, चलत होई। पेप्सी है, बर्फ डाले है। बर्फ? हाँ। कैसे? पानी बरसे तो तब बोतलवा ऐसे ना, पानी भर के और बोतलवा ऐसे। हाँ, हाँ। नानी, के के देखे आए रहा? आए रहे भैया। सब आए रहे? हाँ। उनकर पाँचों बिटिया आई रहिन, एक बिटिया नाई आइन, उनकी दाई पुल टूट गया। वो नहीं, आखिरी है, जौनी दिन आए थे, वही दिन तू चली जा अपना। हाँ। अरे बेटा, वो लगा रहा। ते रहे रही ना, खेबो का नानी? तो ई से पुल टूट गया ना। हमारे हाथ आई। हमरे हथवा ही बा। करबा त खाबा, ना करबा त ना खाबा। अच्छा, अच्छा। हाँ बेटा, हम देखत रहत। अच्छा किस करे यही? तेरा ही करता कि नहीं करता। तेरा ही कर, हाँ, कर भैया। अब जब पुल बने तब तोहार अम्मी आई ही। अरे मैया, अरे मैया। पुलवा ही बने। हाँ, पुलवा ही बन जाए। 10 मिनट के बाद। दोस्तों, नानी के तबीयत आज जौन है ज्यादा खराब होइ गया, तो हॉस्पिटल लियावा गवा बा जौन है, पानी चढ़त बा। मौसी घरे सब आई हैं जौन है, रिश्तेदार लोग सब आई हैं। हाँ, हाँ, माइक लगे आई है, ठीक बा माई, बाय। दोस्तों, हमार धन्नोइया आए जौन है नानी के देखे। देखा, यहो के थोड़ा तबीयत खराब रहा, हॉस्पिटल लाए रहे। मौसी हमरे जौन है पानी वानी लियाए के देती हैं जौन है। हमरे वहाँ यहाँ जौन है देखे नानी के। और दोस्तों, आप लोग और हम भी जो है भगवान से दुआ करते हैं कि जल्दी हमारी नानी माँ ठीक हो जाए और डिस्चार्ज होके घर पहुँचे। आज के लिए बस इतना ही दोस्तों, धन्यवाद।